अरे भइया, बाबू, बहिनी, अब का बताई, हमरी एक जनी भौजाई बाटी, दिन भर यहर वहर खाली खाल गाँव के गल्ली गल्ली काटब कहि दियो। अरे घर में कौनो काम काज पड़े है तो करावे चाही, हाथ बटावे चाही कि नाहीं? एके परानी केतना करे, एक आदमी करत करत थक जात है कि नाहीं थक जात है? आपे लोग बताओ तनिस तो। अब तोहरे ही लोग सोचो भइया कि खाना बनाई कि बर्तन थरिया धोई, मोहारा दोहारा बहारी कि लीपी सैती, भैंस गोरू देखी, कोयर पानी काटी, काव करी, केतना कइ लेबे? दुइये हाथ दुइये गोड़ भगवान दिहे बाटे, और इहो तनिको भर खाली नाहीं रहत है। आज तो हम रिसियाए के बैठी बाटी है मेहररुआ कि कुछू नाहीं करे जाबे। आवे वही लागे हमार बार डाँट के अलगे कइ दिए, हम अलगे बनाई, अलगे खाब, अलगे आपन कुलिये करब। यह मेर कहिया हम नाहीं रहबे ये लोग में। कि बदे बताओ, एक आदमी अकेले मर जाए काम करत करत, और ये लोग आपन गुलछर्रा उड़ावे यहर वहर। मने बताओ, हमार करम फूट गए रहा कि हमार महतारी लाइ के हम्मे यह घरे पाट के चली गए, और मर्द हमार बाटे तो उ तो बाहर में रहसे, वसे हम्मे कौनो मतलबे नाहीं रहत है हमसे कि हाँ हमार मेहरारू बाटे एक ठो, वहू कहिया देखे भारे के बाटे थोड़े कहिया। लेकिन ना, पता नाहीं कानी का सहारा में रखा बाटे कि साल साल भर बीत जात है, उते नाहीं है घर ही। अइसन तो नाहीं बाटे कि वहीं हमार सौतन वौतन बनाए लिए हुए, दूसर बियाह उआह कइ लिए हुए, और हियाँ अकेले हम परेशान रहत होई। और होइ सकत है, आजकल के मर्दन के ऊपर विश्वास करही लायक नाहीं है बिल्कुल ना, एकदम से ना। अरे बाहरे मुँह मारे में इतना मजा आवत है लोग का, इतना मजा आवत है कि का बतावे अब। हाँ, कसम से राम जाने बताए जित बटन ना, अगर जो आज आई जाए मोटका जिज्जी और बूढ़ा हमरे, वही लोग से ना डायरेक्ट ही कहा कि हमार बात कहिया कइ दियो अलगे, हम रहब नाहीं तोरे सब में एक में। एक बात एका ध्यान रख लियो हमार। अरे बहुत होई गए, केतना के बर्दाश्त करी? आए, जब से शादी बियाह हमार भय है, अरे बताओ भइया, सबके घरे शादी बियाह हुआ था बहिनी, तो 2 महीना, 4 महीना, 5 महीना सब घर में से नाहीं निकरत है। हियाँ हमार दोंग दुसरिया लइके चला आइन, और दोंग आवे के बाद सीधे हमें पकड़ा दिन चूल्हा लियो खाना बनाओ। अरे खाना बनावत बनावत हमार दिन बीता, ओकरे बाद तुरंते पकड़ा दिन झाड़ू, कहिन लियो मोहारा दोहारा बहारो। अब बताओ, यह मेर कहिया भला में हुआ था कहूँ? अरे ई का रे छोटकी, आ, ई का बैठी बाटे त? मने मोहरवा दोहरवा एकदम बहार लेती हूँ, छितरान बाटे, देखत बाटे कैसे उसियार जमा बाटे। अब भैंसिया गोरुए खड़े बाटे वैसे, कोयरो पानी नहीं डाले बाटी, कोयर पानी डाल देती हूँ। अरे थक गई बाटी का काम करत करते, तो काम नहीं बाटे घरा भैया की परेशान हो गए एकदम से ना, थक के बैठ गए हो, आराम करे लाग हो। अरे कमवा कजवा निपटाई लेती हूँ, ओकरे बाद बैठ तू, के मना करत बाटे तू, हैं? काहे? घरा में तू नहीं रहत हू? तोहर अखिया फूट पड़ा बाटे का? तू नहीं देख सकत हू? अरे कइ लियो, तू ही कइ लियो। हमसे दोनों अरुआवत बाटू, हमसे कहत बाटू। घर में तुहू रहत हू, खाना तुहू खात हू, हिस्सा हसिया तुहू के चाही कि तुहे नाहीं चाही कुछ? अरे तुहू करो, अकेला हम नाहीं जाब करे। खाली खाली हर हर टारब, ना सोचे रहो कि हाँ हर हर टारब, लड़का अकेले करी है। हमरे बस का बात नाहीं है इतना काम करब अकेला, एक बात का ध्यान रख लियो, का जान लियो। जान पायो है, गर्ज कहे तो हर करो, ना गर्ज कहे तो ना करो। और अगर जो कह दियो आज के बाद एका कह लियो, का कह लियो, तो तुहू जनबू तहार, ओकरे बाद कामो जानी, समझियो? ई का रे, ई कौन मेर बोलत बाटे? आज तोर भाषा वाषा चेंज लागत बाटे, भूत ऊत तो नहीं पकड़ लिया बाटे? हाँ? ई बताओ, पहिया कोरियन तो नहीं गए रहे अकेले दुपहरिया महिया कहूँ घूमे घामे? अरे बहुत भूत रहा था हमारी कोरियन, पकड़ कर लिया बाटे लागत बाटे हम तो का। नहीं तो ये मेर तोर बोली भाषा नहीं रहा तक के। मने बताओ, गाँव जवार में हम अपने देवरान कहिया बखान करत रहन कि हमरे देवरान ना केहू के होई नहीं, लेकिन आज देखे के बाद तो हमार तो आँख खुल गवा एकदम से ना, सीधे सीधा हम उल्टा हो गए एकदम से ना, गलत साबित हो गए वो लोग के सामने तो। मने बताओ दादा हो दादा, यह मेर का बोली भाषा, इतना जहर तोहरे अंदर भरा रहा भाई, हैं? अगर जो यह मेर का बाटे बच्ची ना तो रहाई दियो, तू ना करो, जाओ आराम करो, हम कह लिया बिल्कुल ये, समझ पाई बाटे? देखो दीदी, हमरे भूत ऊत नाहीं पकड़े बाटे। एक बात एक तो तू जान भर ले लियो, समझ पाई बाटे? मने तुहे नाहीं देखात है, तोरे अखिया नाहीं देखात बाटे कि कितना काम रहत घर में ही। अगर जो थोड़े कहीं हाथ बटाई दी हम, तो हमें कितना आराम मिल जाए। अरे तनिको भर कमवा कुछ छुए के राजी नाहीं बाटे तू कि तनिको भर छुई ली हम। मने बताओ तुही, मोहारा दोहारा बहारी कि थरिया बर्तन धोई, खाना बनाई, कोयर पानी करी, भैंस गोरू हटाई, गोबर पाथी कुलिये तो करी था मई। कौने कामे खत्ती तू बाटी, कौने दिन रात खत्ती बाटी हमार जेठान होई के तू, आय? ई बताओ, खाली खाल घूमे खत्ती बाटू कि गाँव जवार में चली उनके घरे मुँह मारी आई, उनके घरे मुँह मारी आई, उनके घरे मुँह मारी आई? अरे काव कही जिज्जी, तू से अब हम साफे साफ एक मतलब जानित बा जिज्जी कि हमार बाट वाट काल के कह दियो, हम नाई रहब एक में। अब एक बात का ध्यान रख लियो, हमार बाट काल के कह दियो, हमें रहक नाई बाक में, एका जान भर ले लियो तोरे सब, आपन करो खाओ, जेकर इतना हिम्मत होई ते करी, जेकर हिम्मत ना होई ते ना करी। अरे मोरे राम हो राम, ददई हो ददई, ई काव तोरे मन मा चलत बाटे, आय? काव चलत बाटे? ई कुल चीज तो हम सपना में नाई सोचे रहन कि मने बताओ, बाटे बाटे का बात करत बाटे ई। लागत बा तोका कौनो ओझा गुनिया का देखावे लेके चलत पड़ी। हमें लागत बा तोका भूत पकड़ लिहे बा, कौनो ना कौनो पकड़ लिहे बा, धई लिहे बा तोका। तबे तो यह मेर बोलत बाटे, नाई तो यह मेर ते रहे नाई, जौन मेर ते बोलत बाटे। पक्का है, हमें तो अब पूरा विश्वास होई गा बाटे कि तोका कौनो ना कौनो धरे बाटे, पकड़े बाटे। अरे ई का काव छिल्ल गोहर मचाए बाटे तोरे सब, आय? तनिको भर देर आराम नाहीं करे देते हो, एकदम से ना, आय? काव छिल्ल गोहर मचाए बाटे हो? अरे कौन आसमान धरती फाट पड़ा बाटे तोहरे लोग कहिया कि ये से एकदम से नाहीं? अरे अम्मा, देखा ई छोटकी कहिया ई बाटे कहत बा, कहत बा हमार बाँट दियो, हम एकमे नाहीं रहबै, हम अकेले रहबै अब। मने बताओ, सुबेरवा तक के मही पूरा काम काज अकेले किहिस बाटे, ओकरे बाद दोपहरवा खेतवा में गए है, खेतवा में से आए बाटी, ओकरे बाद बैठी बा चुम्मा लेत बनी, और कहत बा हमार बाँट दियो, हम अलगे होबै। अरे देखत बाटे ओकर अखिया अखिया कौन मेर लाल बाटे, किस गुस्सा है, कहत बा हम्मे लागत बाटे कि कुछ धइले बाटे, एका लइके चलो कहूँ देखावे खावे अम्मा, नाहीं तो कहूँ कुछ अनहोनी अनहोनी होई जाई ना, तो फिर वही लागे भगबू तुही। तोहन से एकदम कहित बाटे ना रे कि हम्मे कुछ नाहीं पकड़े उकड़े बाटे, तो तोहन कहिया दिमाग खराब बाटे का, जौन रट्टा भरे बाटे कि पकड़ लेवा, पकड़ लेवा बाटे। हमार चुपचाप मार के बाँट के अलगे कई दे भौजी लोग, नाहीं तो जाने रहे लागे, हुरमतिया बिगाड़ देबे एक लोग कहिया, समझ पाई बाटे। देखो दादा, देखो, देखो कौन मेर बोलत बाटी अम्मा, देखो, हम कहत बाटी ना जल्दी से लइके चलो एका कहूँ ना कहूँ, नाहीं तो अब्बे जान जाओ वही लागे। अरे काव कही राम हो राम, अब अकेला एका हम कहूँ जाए नाहीं देबे। अम्मा एक बात एका ध्यान रख लियो, अकेले कहूँ नाहीं जाए देबे। अरे बाहर भीतर चले कोई तो साथे लइके जाबे हम, लेकिन तो कहूँ ना जाए देबे अकेले। बपई हो बपई, यही मेर कहिया भाई जुलुम में, मने बताओ इतना काम काज करत रही कुलिया ही, और यही मेर कहा। रुक जाओ भौजी, तू यही मेर मनबू नाहीं, रुको, रुको, तुम्हें बताइत बाटे वही लागे अब हम। सही कहत बाटी हो मोटका, सही कहत बाटी, लागत बाटे कुछ ना कुछ एका पकड़े जरूर बाटे। एक काम करित बाटे, हम फोन करित बाटे, फोन करित बाटे, वही लागे ओझा बाबा के लगे, वो घर ही चला आवत बाटे, कहाँ लइके जावा जाए का वहीं अब, आय, लइके हिम्मत तो जाए क होई नाहीं, एक काम करी बा, घर ही चले आई होया। अरे अम्मा, बचाए लियो, बचाए लियो, मार डारी हम्मे, मार डारी, कुछ लपटियान बा एकरे ऊपरा।